भौजी हो। हाँ। हाथी कै दांत होत है? दुई। भौजी, एक बात कही, गुस्साबू तो ना? देवर ही चाहे जौन बोला, गुस्साब ना। भौजी, हथिया के एकवा दँतवा अपने पिछोड़वा में डाल लिया। ए, ना ना भौजी, तू कह रो गुस्साब ना। गुस्साओ जिन, जहाँ जौन होइ जाए। कहाँ गुस्सात है देवर जी? भौजी, गुस्सात नहीं ना, तो एको दँतवा अपने पिछोड़वा में डाल लिया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे धीरू, ई लठिया डंडा कहाँ लेके जात बाटे? अरे, को लुकवावे लेके जात ही। अरे, काहे तैं लुकवावे जात बाटे? अरे, यूपी बोर्ड का परीक्षा के रिजल्ट आवे वाला बाटे भाई। अरे, रिजल्टवा से का मतलब है लाठी डंडा के? एका लेके जात ही लुकवावे, ताकि मार ना खाई फेल होए के बदिया मा। ए, वहाँ से कुछ तो नहीं। हे भैया, यहाँ का तो टॉयलेट है यानी बाथरूम? हाँ, आगे जाके राइट ले लिया, होइन बाटे। अरे कंचोदऊ, जब टॉयलेट अगवा बाटे तो का करे रस्तवा में मूतता, हुआँ नहीं जाके मूत पावत? ए बच्ची, रुका, रुका, काहे तैं धीरुआ के मारत यहाँ? धीरू, तुहन बता दे, हम काहे तैं मारत है तू का? रुको जरा। वो अलग ही लेवल का बंदा था। विकास, का करता है यार? इतनी मसाज करन, कुछ मजा नहीं आवत है यार। ऐसा मसाज कर दिए, पूरे भारत देश में कहूँ कतौ कहूँ कराए ना होए। ढंग से करा थोड़ा यार, कौनो मजा नहीं आवत यार, बिल्कुल मजा नहीं आवत। देखा मजा आए। अब सही लागत है, अब जा सकत है। हाँ भैया, अब तो कुछ ज्यादा सही लागत है हो। रुको जरा। दीपा। हाँ? लड़कियन के गोड़े में पायल के आवाज कितनी अच्छी लागत है ना? हाँ, बहुत अच्छी लागत है। बहुत मस्त लागत है। लेकिन जो है पायल के आवाज रात के इन 12 बजे आवत है तो गांड़े फाट जात है। का धीरू, काहे तैं इतना उदास बैठा बाट्या? अबे तक का कहत रहिस के हमार रिचार्ज कराए दिया, अब कहत यह है कि हमार घरवा के सिलेंडरवा भरवाए दिया। इतना प्यार हमरे बस के नाही ना। इतना चुभने लगा हूँ सबको। का रे, अपने मोहल्ला में हम काकरन पाके का कहत रहे? बता रहे का हमरे बारे में? अबे जनते नाही रे, हमरे बुआ के बवासीर भया, 3 महीना से सरकारी हॉस्पिटल में सियाई चलती है। का बुआ, कुछ गलती बोल देहिन का? मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली, फैमिली देख। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा। मतलब ये जो, फिर वही बात आ जाएगी, ये जो गरीब हो ना आदमी, यो साला अपनी आदत से गरीब हो।